परदेसिया हो राम, दुनहु के पिया परदेसिया हो राम। अरे ननद भौजैया दुनहु एक समहुरिया, दुनहु के पिया परदेसिया हो राम। अरे ननद भौजैया दुनहु एक समहुरिया, दुनहु के पिया परदेसिया हो राम। दुनहु के पिया परदेसिया हो राम। माँ, ए अम्मा, अरे माई रे, अरे दादा रे, हे अम्मा, अम्मा। अरे का भवा पतोहिया, अरे का भवा, काहे के पेटवा पकड़े खड़ी हस? अरे अम्मा, अरे अम्मा, का बताई, सही नाई जात बा, बहुत जोर पेटवा में पिरात बा, बहुत जोर दर्द होत बा, कहिया लइके पेटवा में। अरे अम्मा, जल्दी लइके चला हमका कहूँ का। का कहत है पतोहिया? अच्छा चल कोठरी में का चल, चल कोठरी में जल्दी बेड पे लेट, चल, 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 चल बहिनी चल। अरे अम्मा, अरे अम्मा, जान पड़ता है, जीव निकल जाए। अरे दैया रे दैया, अरे मोर महतरिया, बचा लियो, अब बचब ना। हाँ, बहुत जोर पिरात बा। पतोहिया चिल्ला ना, चिल्ला ना पतोहिया, हिम्मत रख, धीरज धर, भगवान से प्रार्थना कर, पार करिहैं तोर, भगवान ऊपर वाले सब पार करिहैं। धीरज धर पतोहिया, चल कमरा के चल, अंदर का। पतोहिया, संभार के पहुँच जा बहिन, संभार के। का करी, घर में त अकेली ही, अब का करी, केकरे लगे जाई, केका बलावे तई जल्दी भगवान। हे अम्मा, अम्मा, बहुत जोर पिरात बा पेटवा मा, करिहइया लइके फाट जात बा। हे अम्मा, अम्मा। अरे बिटिया, तोहरे पिराए लागे ही लगता है, दू जनी इकट्ठे भदराई गयू। चला, चला तू कमरा में लेटा अपने। हे भगवान, अब हम अकेल काव काव करी, यनका थामी कि यनका थामी, केका केका पकड़ी, केका ना पकड़ी, पतोहू के पकड़ी कि बिटिया के देखी। दू जनी के इकट्ठवा पिराए लाग। छोड़ के कहूँ जायु ना सकित, गाँव में टोला मोहल्ला के मेहरारू ना केहू के बलाए लाई त एक आध जनी का। औती एक आध जनी के तो देखती, एक आध जनी के हम देखित। अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा पेटवा मा। अरे मोर माई हो, अब लागत है बचब ना। पकड़ लिया अम्मा हमका, नहीं तो गिर परबाय। ए पतोहिया, तकिन जा पहुँच त बहिनी। धरा बहिनी, धीरज धरा, तसल्ली रखा, भगवान सब पार करिहैं, परेशान ना हुआ। जइए नहुक पहुँड़ाए आई तो फिर आई, जई कमरा में इनका लेटाए आई। बिट्टियो का पिरात बा नहुक पेटवा मा। अम्मा, लइ जा, लइ जा बिट्टी को लेटावा, बहुत जोर उन्हों परेशानी है पीरा से। ए बिटिया, चला अपने कमरा में का, चला, चला बच्ची। अरे अम्मा, जान पड़त बा, पेटवा फाट जात बा, करिहइया कट जात बा, तने जोर पिरात बा हमरे। अरे माई, अरे माई, बहुत पिरात बा, सही ना जात बा मोर महतारी। बिटिया धीरज धरा, धीरज धरा बिटिया, भगवान सब पार करिहैं, परेशान ना हुआ बिटिया। रोवा ना ए बच्ची, रोवा ना, भगवान का नाम लिया बस, भगवान पार करिहैं अच्छी तरह से, परेशान ना हुआ बिटिया। लेट जा बच्ची, लेट जा, जाई देखी तोरे भौजी का, उनके हाल कैसी है। अरे माई रे, अरे ए अम्मा, अरे दौरी आवा, बहुत जोर पिरात बाय। तोहर आवत है बच्ची, तोहर भौजू, लेट जा बच्ची तू, लेट जा, अब्बे आवत है, जाई देखी तोरे भौजी का कैसा हाल है। ए अम्मा, जा भौजी के देखा तो कैसा हाल है भौजी के। ए माई रे, जान पड़त बाय पेटवा फाट जाती बाय। ए दुल्हनिया, कैसी है तबियतिया तुहर? ए दुल्हनिया, ई त लड़कवा पैदा होई के पहुड़ा बाटे। कैसी है बहिनी, तोहर तबियतिया ठीक है? देखी त भगवान हमका काव दीन, नात दीन कि नतिनिया दीन। अही रे मोरी माई, एतना सुंदर लइका, ई त लड़िका आय भबाय। अरे ए दुलहिन, तोरे बेटवा भवा बेटवा, बहिनी, हमरे घर का वारिस आइगा, हमरे आंगना का चिराग, हमार नाती आइगवा। ए अम्मा, अम्मा, अरे दौरा, अम्मा हो। ठीक है अम्मा, हमरे बेटवा भबाय तो। ए दुलहिन, लड़िका पहुड़ा दी त हम जात हई बिटिया के लगे का। जाई देखी त बच्ची का भवा, कैसी यहाँ है? क्यों आँखी मूंद लिहू, नहीं तो गिरबूर परे। ए बिटिया, ए बिटिया, देखा हमार बच्ची नीके नीके छुट्टी पाई गई। त जियरा बड़ा घबरान रहा बिटिया, लेकिन चला भगवान तोका नीके नीके छुट्टी त दई दीन। बच्ची, लाओ अपन नतिवा खेला ली त किंचा। ए अम्मा, हमें भगवान बेटवा ना दीन, बिटिया दीन। हमरे बिटिया भई बाय, नतिवा ना भौजी के बेटा भवा, तोरा बिटिया होई गे। अब बतावा बच्ची, तू ससुरे बिटिया लइके जाबू, तो तोहार जौन है ससुरे में केतना उतार होई गे, बहुत ज्यादा उतार होई गे बिटिया, ससुरे जाबू बिटिया लइके तो। कौनो मान सम्मान ना रहि जाए बच्ची ससुरे मा, तोहार कौनो इज्जतिन ना रहि जाए। ये मनई के बिटिया तो भई बाय, कौन इनका इज्जत करी? बेटवा हुआ तो भले रहत है। ए अम्मा, चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा, का कौनो चीज मांगे से मिलत है? अब यही कोखिया में बेटवा भगवान दिया थे, यही कोखिया में बिटिया भगवान दिया थे। अब की दाई बिटिया भई बा, अगली दाई बेटवा हुए, कौन ये अम्मा परेशान हुए वाली, घबराए वाली बात यह है? आय अम्मा, कौन एमा बेइज्जती वाली बात है? ससुरे में जाब तो कौन हमारी इज्जत कम होई जे? नाही बिटिया, हमरे रहते हुए तोहार ससुरे में भला बेइज्जती हुए, तोहार इज्जत कम हुए, ई होए ना सकत। हमरे रहते हुए हमरे बिटिया के बदनामी ससुरे में होई जाए। का करबू अम्मा फिर? ए बिटिया, इहे कहत हई ना, तोरे भौजी के बेटवा भवा है, और कहा तो जाई वह बेटौना तोरे भौजी वाला उठा ला या तोहर बिटिया उनके लगे लेटा आई, तोहर भौजी बेहोश ही, उनके होश नाई ना। देर में काम होई जाए बिटिया, जानियो। ए अम्मा, ई का कहती है? भौजी के बेटवा हमका लाके देबू? हमार बिटिया भौजी के देबू? उ बेटवा भौजी के पता है हमार का बाटे? हमार जौन भतीजा है, और ई हमार बिटिया उनका देबू, ई हमार भतीजी बन जाए। यह समय होते अम्मा, इतना पद नाय पहुँचता है। बिटिया काहे ना पहुँचत है? जैसे भतीज वैसे बेटवा, एमा कौन बड़ी बात यह है? अब बुआ त बुआ, महतारी से बुआ, बतावतिया, पदे ना पहुँचत है। उनके बेटवा उठा लाऊ, और तोहार बिटिया उनके लगे का आऊ, जानतिया बिटिया? और तू लइया बेटवा अपन बिटिया लइ लिए, जानतिया? हमरे रहते हुए तोहार ससुरन की इज्जत मान सम्मान कम ना हुए, वो तो नहीं रहे। वो बच्ची, पहले उठी बेटवा तोरे होई जाए। ठीक बा अम्मा, जेतना तू जीव का लागी हा त जा ले आवा भौजी के बेटवा, हमार बिटिया दे आवा भौजी के लगे। अब एक मन के बात किहूँ, अब तोहार भौजी जब पूछिहैं, "बिट्टी तोहरे काव भवा?" तो कह दू, "हमरे बेटवा भवा।" एका ना बताऊ, "हमरे बिटिया भवा।" अच्छा, जात ही बदल के लपट के ले आउबे। ठीक है अम्मा, जा। ए भगवान, ई हमारे अम्मा का जनी काव करे जाती हैं, हमें तो बड़ी डर लागती है, कहीं हमार भौजी जान ना जाए, नहीं बड़ी बेइज्जती हुए कि हमार बेटौना चोराइ ली। अगर जान जाए तो हमार भौजी ये कहीं हमार नंदी हमार बेटौना चोराइ लीहिस। लिया बिटिया, लिया, बेटवा ले आएन तोहरी ताई, लिया, खेलावा बेटवा अब। ए अम्मा, ई त ननकना जौन है भौजी के एको रुआवा छोड़े नाय ना, सब भौजिन की नाय परा बाय। पूरा नकिया, मुहा, अखिया, ओठवा, गोल मटोल नहीं भौजी की नाय बाय। भौजी अगर चीन्ह जइहैं त? तू वही नाव लिहू भौजी का, कहत है तोहार बेटवा, भौजी, भौजी चिल्लाती हैं। ऐसे तू हमें लागत है जग जाहिर कइ देबू, मनबू ना। सोचत है बेटवा पाई जा, त तू बतावत यह भौजी के, भौजी के। का भौजी बिल्ला लगाए बाटी? कौनी वार बा भौजी की नाही? त गोर गोर यह, का तू गोर नाय ना, करिया ठिकुरिया ठिया। तोर तो बढ़िया गोल गोल नाक या, गोल गोल मुँह बा, गोल गोल आँख या, केतरी सुंदर वैसे वहू के बा। एक्के खंड माई पूत लागत है, बकतही करत हूँ। चला ठीक बा अम्मा, जब ऐसन कहती है तो जौन है ना कहबे आज के बाद भौजी के, हमार बेटवा आए बस। बस तोहार बेटवा आए। कहवा बाज सहनैया मैं दौड़ी चली आऊँ रे, कहवा बाज सहनैया मैं दौड़ी चली आऊँ रे। कहवा बाजे नाच नगारा, कहवा बाजे नाच नगारा, कहवा बाजे ढोलकिया मैं दौड़ी चली आऊँ रे, कहवा बाजे ढोलकिया मैं दौड़ी चली आऊँ रे। अम्मा, ए अम्मा, ओ अम्मा। ए बिटिया, बिटिया, हमें लागत बा तो भौजी जाग गई, बेहोश रहिन के होश ही आइ गए। अब जरूर है यहाँ अपन लड़का। अब बताई ना बिटिया, ओना बताए तो ना गठिया लू दिमाग मा बने। अरे अम्मा, तू निश्चिंत रहा, घबरा जिन, हम कुछ न बताऊ भौजी से। बिटिया, बतायो ना कि जो तोरे ससुरे वाले सब लुटाव बधाव नाच नचनिया लइके आवे बरही के रोज। कहा अम्मा, ना बताऊ बे। का बा दुल्हनिया, कैसी है तबीयत, अब ठीक ही है? अरे अम्मा, हम तो ठीक है यही, लेकिन ई हम का देखत हई, हमरे तो लड़िका पैदा भा रहा, ई तो बिटिया है अम्मा। अरे तो हमका चोरी लगावती है तू? हम का कह डाला तोहर बेटौना? तोरा लड़का पैदा पैदा भा रहा तो? कहाँ चला गा तोहार लड़िकवा? जौन पैदा के रहे उहै तो बा तोहरे लगा। अरे अम्मा, जब तू ई बतिया कहू, अरे पतोहिया तोरे बेटवा भा, हमरे घर मा चिराग जल गवा, हमार नाती आइ गवा, हमरे नाती भवा पतोहिया। एतरी बतिया जब तू कहू अम्मा, तब हमरे होश रही, हम बेहोश नाहीं रहेने। हम सुनेने अम्मा, तू कहू पतोहिया तोरे बेटवा भा बाय, ओके बदिया हम बेहोश भएने। काहे के झूठ बोलती है अम्मा? तोर दिमाग बुद्धि भरिष्ट एतना होइ गे बाय, हमका जौन चोरी लगावती है। बताओ, हम राम राम सुन लेहे हई, कंठी लइ लेहे हई, हम यह झूठ बोले वाली हई? हम झूठ बोलब? हम 6 महीना हुआ था कंठी लेहे, हम झूठ ना बोली 6 महीना से। तू ऐसा हमका, हमरे ऊपर पाप चढ़ावती है झूठ बोलवाइ के, ये तोर मत बौरानी है। अरे अम्मा, हमार कुछु ना भरिष्ट भा बाय, हम एकदम सही सही कहत हई मोर महतारी। अगर हमार बेटवा इधर उधर के हुआ तो दइ दिया अम्मा, हमरे बेटवा भा रहा, बिटिया ना भई रही। तेरी मेहरारू की, तुअर तो अकिलिया मारी गए बाय, काव करी हम? यस हमका, हमरे ऊपर पाप चढ़ावत यस कि हम काव बताई। कही ता हम तो भगवान के नाव लइ लेहे अही, हम राम राम सुन लेहे अही, हम झूठ कब बोली थी? हम झूठ ना बोलित बहिनी, काहे के हमसे झूठ बोलवावती है? बताई कहा तू, हजार दाम बताई, तोरे बिटिया भई रही, हमरे बिटिया के बेटवा भा बाय, जानियो, बलाइ दी कहा तू, पूछ लिया। यस विश्वास न परे, रुका बलाई ता हम अपनी बिटिया का। ए, ए बिटिया उर्मिला, अरे तनका हियाँ आओ भैया का लइके, आवा इनका देखाई दिया। इनके विश्वास नाहीं, इनके बेटवा भा रहा बतावती हैं। पैदा तो के बाटी बिटिया, चिल्लाती हैं बेटवा, बेटवा। ताई अम्मा। का बा भौजी, हमका बलाई हू? हमार भैया देखबू भौजी? सही में बिट्टी, तोरे बेटवा भा बाय? सही में बिट्टी कहती है? हाँ भौजी, सही में हमरे बेटवा भा बाय, हम झूठ ना बोलित है, हमरे बेटवा भा बाय भौजी। ये देखा हमार भैया केतना सुंदर बा, हमार भैया सोवत है, आ तहार बच्ची तो सोवत है भौजी। हे अम्मा, हे अम्मा, हम मान नाहीं सकित, हमरे बेटवा भा रहा। देखा हमार भैया हमरिन खान बाय, एकदम हमरिन का परा बाय। हमरे लड़िका आया अम्मा, हमरे लड़िका आया, तू झूठ बोलती है हे अम्मा, काहे ना दिया तू एकदम कि हमरे बेटवा भा रहा। तुहे का बताई तुहे, अब का ना बताई, यस तू हमार दिमाग पगलवा दो, पगलवावे की नहीं, है नहीं तो। बिटिया कहा थुआ कहा एक दाएं बताई, कहा 10 दाएं बताई। कही ता तोरे बिटिया भई रही, तोरे बिटिया भई रही तो काहे ना मनतू? हमरे बिटिया के यहाँ बेटवा भा रहा, तोरे सुने में फरक भवा बहिनी, समझतू ना हमार बात। हे अम्मा, हम नीक के सुनेने, हम नीक के समझेने। तू कही हू कि दुलहिन तोरे बेटवा भवा, हमरे नाती होई गवा, हमरे अंगना के चिराग आइ गा, हमरे कुल के वारिस। हम कैसे मान ली अम्मा कि तू गलत कहती है कि झूठ कहती है? तू ऐसे कही हू अम्मा हमसे, हम मानी ना सकित। बिटिया, तू ननका एक लइले चला कमरा में लेटा, जे हम किच्चा नहाए ली। सबेरे से यार छटपटात ही थकी गएन। आ इनका तो अदलौना बदलौना लाग बाय। यस हमका ये बुढ़ापी बेरा देखा ता का कहत ही हैं। यस हम पगलान ये हम इनके बेटौना बदल लिया बाय। ठीक है अम्मा, जात ही भैया के लइके। अब हम काव करी, हमरे बेटवा भा रहा, हमार बूढ़ा हमार बेटवा बदल ली, हमार बूढ़ा हमार बेटवा बदल ली, हमारे आदमी परदेस में बाटे। अब हम कैसे का करी, का न करी, कैसे आपन बेटवा पाउब, कैसे ना पाउब? हमार बिटिया लाग चुप्पे में दई के चली गई, हम बेहोश होइ गए तो। चलता ही अपने आदमी के लगे फोन लगाउब, वही तो हमार सुनिए। बूढ़ा ना सुनत है, बूढ़ा बेईमानी कइ ले बाटी, लेकिन वही तो न करिए बेईमानी अपने लड़का के साथे। हम उनसे सब साफ साफ बताउब, ऐसे तार माई ऐसे ऐसे कहे बाटी। हेलो। हाँ, हाँ, बोला, का कहती अहा? कुछु नाहीं, और हाल चाल सब भले बा, ठीक आ तू? हाँ, हम तो भले अही यार, तू भले बाटू? तोहार तबियत पानी सब ठीक बाय? कैसी अहा? हमारा तबियत पानी ठीक बा सैया। काहे रोवती अहा? बहुत रोवासी अस बात करती अहा, का भवा? कुछ पिरात बाय? हे। हमार कुछ पिरात नाय बा, हम एकदम ठीक यही। हमार एक ठो बात ध्यान से सुन्या। हाँ बतावा, काव कहा चाहत हया? सुनत ही, बतावा। अपने बेटौना क स्वामी कैसे कहबा तू भयानावा, अपने बेटौना क स्वामी कैसे कहबा तू भयानावा, अपने भांज क स्वामी कैसे कहबा तू करीनावा, अपने भांज क स्वामी कैसे कहबा तू करीनावा, अपने बेटौना क स्वामी कैसे कहबा तू भयानावा। ई का तू कहे चाहत हया यार? साफ साफ बतावा। हम का कहा चाहत हई, तू समझ जा। ध्यान कइके हमार बात सुन लिया। हमरे बेटवा भरा तोरे बहिन के बिटिया भई रही। हमार बेटवा तोहारे अम्मा लइ गई, तोरे बहिन का दइ दी, अउर उनके बिटिया हमका लाइ के दइ दी। ई बतावा स्वामी कि तू कैसे अपने बेटवा के भइने कहबा? अउर कैसे तू अपने भइनी का करीनवा कहबा? तू कैसे बनउबा अपन बिटिया, बतावा? अगर लड़के बड़ा बड़ा होइ जइहें जौने दिन, वही दिन तू कैसे कहबा कि हाँ, अपने बेटवा के तू भइने आया? ई सब हमरे कुछ समझ में आवत नाय बाय। तोहार अम्मा हमार एको बात नाय मानत हैं। तू चला आवा बस, जतनी जल्दी हो सके गाड़ी पकड़ लिया, चला आवा। हवाई के हमार बेटवा हमका देवावा, हमार बेटवा दइ दिए, चाहे अपने घर से हमें निकाल दिए, हम अपन बेटवा लइके हम तोरे घर से चली जाबे, लेकिन हमार बेटवा हमका चाही बस। अरे हमार जान, तू काहे रोवत हया? काहे परेशान हया इतना? हम आवत ही, तू परेशान ना हुआ। हम आ जाई गाड़ी पर अब्बे बैठी तहे। हमारे अम्मा इतना झूठ बोले लागी। अरे अबहीं हम उनका आएने तो 6 महीना पहिले राम राम सुनाए के आएने, कंठी लइ लेहे रही। कहिया से वह चोरी करे लागी, कहिया से वह झूठ बोले लागी। आय, मनई कहत जी राम राम सुन लिए, भगवान के नाव लइ लिए, ओका झूठ नाय बोले के चाही। ओका जौन है कबो चोरी नाय करे के चाही। वो कहिया से झूठ बोले लागी, हमें तो इतना विश्वास ही नाहीं ना। अब लेकिन आवत ही घरे ने आए के बाद में सच्चाई के पता लागे। हाँ स्वामी, जतरी जल्दी हो सके तू अतरी जल्दी आई जा घरे बस। अरे अम्मा, पाए लागी। खुश रहा बेटवा, बना रहा, अच्छी तरह से रहा। बेटवा, तू तो फोनो वोन ना किया, चिट्ठी चौपाती ना लिख के भेजा कि हम अम्मा आवत ही। कैसे इतना धावा तोड़ी में आई गया? ए अम्मा, ऐसे हमार मन कह दीस, याद आइ गए सबके, तोहरे सबके घर के मनइन के, यही से आइ गए अम्मा। चला भले आइ गया बेटवा, तो बढ़िया किहा, तोहार मेहररुआ अच्छी तरह से नीके छुट्टी पाइ गई। बिटिया भई बाय बेटवा तोहरे, बिटिया। भले बाय अम्मा, हमरे घर में लक्ष्मी तब आइ गई। तोहार गोड़ धरी स्वामी। तू खुश रहा हमार जान, सदा सुहागन रहा। हे जी, हे अम्मा जौन कहत हैं, तोरे बिटिया भई बाय, तू कहत हा हमरे लक्ष्मी भले आइ गई, ई गलत बात है जी। हमरे बेटवा भा बाय, हमरे बेटवा भा रहा, हमें एकदम ध्यान बाय, हम बढ़िया से सुने ने। लेकिन अम्मा झूठ बोलती हैं, हमार बेटवा बदल ली अम्मा। देखत हा बेटवा, देखत हा अपनी मेहरारू के सहूर। ई जब से तू अबकी परदेस गया ना, ई अपने मन के होइ गे बाय। अपने मन के जहाँ पाए हुआँ चली जाए, जैसे मन के वैसे रहे, जहाँ मन के जौन करे, ई अपने मन के होइ गे बाय। इतना झूठ बोलत है। ई का कहती है अम्मा? ई मेहरारू हमार हमरे घर के लक्ष्मी आटे। हमरे बिना आज्ञा के कौनो काम ना करता हमार मेहरारू। हम मानिन ना सकित बतिये कि अपने मन के हमार मेहरारू होइ गे बाय। चला, कौनो बात ना है ना अम्मा, तू जौन कहती है, यो ठीक है, या तोरो बतिया मानित है। ए जी, ई अम्मा सब झूठ बोलती हैं। बिगर हम तोरे इजाजत के कौनो काम ना करीत। जानता हो, अम्मा हमार बेटवा लइ ली, हम बिट्टी के बिटिया हमका दइ दी। हमें हमार बेटवा चाही बस, हमें हमार बेटवा देवाई दिया, और हम कुछ ना जानित। हमें इंसाफ चाही, हमें इंसाफ चाही। बिहान पंचायत बटुआरा बस। चला ठीक बा, तू चिंता ना करा, बिहान पंचायत बटुआरब हम, बिहान तोहार इंसाफ देवाउब, पता तो लाग जाए के गलत बा के सही बा। हाँ, हम उहे चाही थी, जरूर पता लागे। देखा तू हमार मेहरारू अहू, हम तोरे ऊपर बहुत भरोसा करी थी और तोरे भरोसे पे एक फोन के केहे हम अतरी दूर से चला आएन तोहरी ताई। तू सही सही बतायो हमार कसम खाए के कि जौन कहत यहाँ अम्मा हमार बेटवा बदल दिही, सही आए कि गलत आए? अम्मा सही बदल देहे बाटी बेटवा हमार कि झूठ बोलत यहाँ तू? सही सही बतायो हमार रानी, हम तुका बहुत मानी थी, हम तुसे बहुत प्यार करी थी, जानती यहाँ? हे सैया, हम तोहार पाँव पड़ित है, तोहार गोड़ पकड़ित है, हम झूठ ना बोलित है, हम जेतना कहत है सच कहत है। हमरे बेटवा भरा, तोहारे अम्मा हमार बेटवा बदल के अपनी बिटिया के लाई गई दे दी, उनके बिटिया हमका लाई के दे दी। हम गलत एक्कौ ना बोलित है, हम सही कहत है स्वामी, हमार बात मानो, हमें हमार बेटवा चाही, हमें इंसाफ चाही बस। चला ठीक है, जब तू कहत या तोहार बात हम माने के ताईं तैयार रही। बिहाने मुखिया खिया जाए के हम तोहार फैसला जरूर करवाउब, तोहार इंसाफ देवाउब। जब तू सही कहत या तो तोहार बात सही आए। हाँ स्वामी, हमें हमार इंसाफ चाही, हमें हमार बेटवा चाही और हमें कुछ ना चाही। अगर तोहार माई कहीं हमरे घर से भाग जा, तो हम अपन बेटवा लेके हम तोरे घर से भाग जाब, लेकिन हमार बेटवा देवाई दिए बस। देखा चौधरी, इनका साफ साफ इंसाफ केहा, के गलत बा, के सही बा। का भैया बनवारी, इहाँ पंचायत बटोरे बाटे बैठक ताईं कि आपन इंसाफ करावे के ताईं? आय, कुछ बोलत काहे नाई ना? मुखिया जी, हमरे घर के समस्या ई है बा कि हमरे मेहरारू के बेटवा भा रहा, हमरी बहिन के बिटिया भई रही। हमार मेहरारू कहत है कि हमारे अम्मा हमरे मेहरारू के बेटवा हमरी बहिन के दे, हमरी बहिन के बिटिया हमरी मेहरारू के दे दी। तो हमार मेहरारू कहत है कि हमार बेटवा चाही, वही ता झंखा जुराती है। जब से बेटवा भवा ओकरे, जब से लड़िका पैदा भवा, तब से रोवती है, बिलकती है। हमें वही के इंसाफ चाही। हमें पता लगावे के बा कि हमार बेटवा आए कि हमार बिटिया आए। कहा बनवारी, काहे ना आए भैया? तू चिंता न करा, अगर तोहार बिटिया होए तुहें बिटिया मिले, अगर तोहार बेटवा होए तुहें बेटवा मिले। पहिले बनवारी क अम्मा ई बतावा, तोरे पतोहू के काव भा रहा, तोरे बिटिया के काव भा रहा? ए मुखिया, हमरे पतोहू के बिटिया भई रही, हमरे बिटिया के बेटवा भा रहा। एक दाईं नाहीं कहत हुआ, हजार दाईं चिल्लाए चिल्लाए के कही। ए बिटिया, अब हम तुहसे पूछत ही कि तोहरे काव भा रहा, तोरे लड़की भई रही, तोरे लड़िका भा रहा? हाँ बिटिया, सही सही बतायु, इज्जत के सवाल आए, तोरे भाई भौजाई के बात ही आए। हाँ, और का बिटिया, सही सही बतायु, जौन तोरे कोखी पैदा भा रहा हुए, चाहे लड़की चाहे लड़का। देखा का करबू अपने भाई भौजाई के गदहरा लेके। जिका जौन चाहे बिटिया हुआ चाहे बेटा हुआ, आपन लिए के चाही, दूसरे के ना लिए के चाही बिटिया। नहीं मुखिया, हमरे लड़का भा रहा, हमरे लड़की ना पैदा भई रही। हम झूठ ना बोलित है, हम सहिया बोली थी। अच्छा चला ठीक बा बिटिया, जब तोरे लड़का भा रहा और दुलहिन के लड़की भई रही, कौनो बात नाई ना। ए बनवारी, जवन तुसे कहे रहे ने, भुलान बाटो कि याद बा तोहरी? नहीं मुखिया, हमें याद बा, तू दूध मांगे रहो हमसे ना? हाँ बनवारी, तुसे हम दूध मांगे रहन भैया, हम मांगे रहने अपनी मेहररुआ को एक कटोरी हम दूध लायो गराई के, और अपनी बहिनी से एक कटोरी हम दूध लायो गराई के। आहा तैयार केहे बाट्या? हाँ मुखिया जी, हम दूध लाए के रखे ही। आवा भैया बनवारी, हमरे लगे दूध लावा। लीन जाए मुखिया दूध। अरे भैया बनवारी, अब हम यही दूधे से अनुमान लगावत हई। अब तुहें याद हुए, जौनी कटोरी में जेके दूध रखे रहे हुआ बा, तो भली भला बा। अगर ना याद हुए, तो जाना कि तोहार इंसाफ ना हो पाए आज। नहीं मुखिया, हमें याद बा, आप पूछें, का पूछिहैं? यह कहत हई भैया बनवारी, जौन बड़कई कटोरिया के दूध बाटे, उ जेकरे लड़की भई रही, ओकई दूध आए, और जौन छोटकई कटोरिया के दूध बाटे, उ जेकरे लड़िका भा रहा, ओकई दूध आटे। ए मुखिया, छोटकई कटोरिया वाला दूध हमरी मेहरारू के आए, और बड़कई कटोरिया वाला दूध हमरी बहिन के आटे। का कहत हा भैया बनवारी, सहिए कहत हा? हाँ, हाँ मुखिया, हम सहिए कहत ही। छोटकई कटोरिया के दूध हमरी मेहरारू के आए, बड़की कटोरिया के दूध हमरी बहिन के आए। ए भैया बनवारी, तो एके मतलब कि तोहरे बेटवा भा रहा, तोरी बहिन के बिटिया भई रही। बेटवा तोहार, तोरी बहिन के बिटिया आए, तोहार महतारी चोरी फुरै केहे रही। अरे नाही भइया मुखिया, यस काहे कहत हा? चोरी थोड़ो केहे रहेन। उ हम जौन है ना, अपने पतोहिया के बेटौना लाई ले रहन, मजाक केहे रहेन, थोड़ा मजाक। जानत हा भइया मुखिया, और का हुआ, हम अपने बेटौना के बेटौना दई के अपन बिटिया का करबे? यस ना करबे भइया मुखिया, काहे हमका यस कहत हा? हम कहेन देखी त हमार पतोहिया रह पावत है नतियो बिना कि ना हमरे। बिटिया, जा लावा अपनी भौजी के बेटवा दई दिया तो, बच्ची। हाँ अम्मा, काहे ना, जात ही भौजी के बेटवा लाउब। उ तो मजाक में तू हमका दई दे रहू, कहू देखत आ भौजी रह पावत ही ना ननके बिना। सही आय अम्मा। जा बूढ़ा, यस तुहें करे के नाय रहा पतुआ बेटवा के साथे। मारू तू पतुआ के बेटवा के जीव सन्न कइ दिहू, परेशान कइ दिहू। राम राम सुन लिहू, कंठी लाई लिहू, तबो झूठ बोलिहू। वाह रे बूढ़ा, यस तोरे शरम लिहाज नाय लाग? अरे भगवान के नाम लियती है, अब तो ना झूठ बोला बूढ़ा। राम राम सुन लिहू। नाही भइया मुखिया, यस काहे कहत हा? अरे अपने बेटौने के मूड़ काटब, अपनी पतोहिए के? अब भला अपन नतियवा हम दे दिए अपनी बिटिया का, ऐसे कैसे होइ सकत है? अरे उ तो हम हंसौआ मजाक केहे रहन पतोहू से अपने। ए भौजी, लिया ननका का, काहे उदास या? अरे भौजी, उ तो हम मजाके में तहार बेटौना ले ले रहन भौजी, हिरासा ना। हम तहार बेटौना का करबे? हमार बिटिया हमरी ताईं बहुत या भौजी, हमरे कोखी जौन भा बा उहे त हम लेबे। आ माँ भैया हो, आ माँ बच्चा हो, आ माँ लल्लू हो। भौजी, अब चला भतीजे के जौन है बरही करा तो। अब चला, हम भतीजे के बरही में खूब नाचब। जानी भौजी? काहे ना बिटिया, करिहे त हइये तहार भैया कमाए के आवा बाटे। और का, हमरे नतिया भा बा, हमहू त नाचब। हाँ, हाँ, बूढ़ा, काहे नहीं, नचबू त हइये। मारू पतोह बेटवा केतना दिन से रोवाए रोवाए पेट भर दुहू, चोराए लिहू, बुढ़ापी बेरा झूठ बोलिहू, राम राम सुने बाटू, भगवान के नाव लइ लेहे बाटू, तबो जौन है तोरे झूठ बोलत ना शरम लाग जा बूढ़ा। बुढ़ापी बेरा तोरे शरम लिहाज नाय लागत, यह तोहर बेइज्जती भई चार मनई के बीचे मा। तो भैया बहिनी हरो, हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतावत जाया। वीडियो देख के आप सबका कैसे सीख मिली, इहो बताइ दिया जाया। भैया बहिनी हरो, सीरियसली न समझत जाया भैया बहिनी हरो, ई वीडियो ना बना दे रहन मनोरंजन के खातिर। सही सही के ना, ना बूढ़ा सही सही के ना चोराए रही हमार बेटौना। भैया बहिनी हरो, जानता हूँ, अगर हमार वीडियो ना आप सबका पसंद हो, लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर दिया जाए, शेयर कर लिया जाए अपने घर परिवार में। अच्छा बहिनी भैया हरो, और कमेंट में जरूर बतावा जाए कितना अच्छा वीडियो लाग। और ज्यादा से ज्यादा प्यार करत जा, सपोर्ट करत जा, हमरो भैया बहिनी हरो आगे बढ़ा दिया जा हमका। ये बहुत लंबा हो जाता है, यही खातिर हम वीडियो खत्म करते ही यही भैया बहिनी हरो। फिर मिलब कने अगले नए वीडियो के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।